बचाओ, बचाओ। अरे, अरे, बचाओ रे, अरे, बाप रे, अरे, बाप रे। भइया, हम्मे केउ जानत ना होबा। हम राम भवन साहब चौधरी नाव बा हमार। हम 12 गांव के चौधरी हई। और भइया हो, जेकरे घरे कउनो झगड़ा बवाल होए, उ झट्टे आए और पट्टे ओकरे खिया हम जाब। और देखा, अबहीं साली के फैसला कइके आवत हई, न शरबत पिए हई और न बासी खाए हई। अब चली देखी नेहवा क महतारी बा कहाँ, ओका खोजी। हो देखा, ई तो 3 बज गए, बहुत काम पड़ गया आज। बड़ी मेहनत किहन, अब हमार इंचा आराम कइ ले। अरे राम हो। ए भइया, ए, ए भइया, ए, ए भइया। अरे यार, के हया? हमें ना जनते तू? नहीं। हम भइया राम भवन साहब 12 गांव के चौधरी होई। 12 गांव छगड़ी? अरे यार, छगड़ी ना, चौधरी, चौधरी। हमें ना देखे रहा कहियो? नहीं यार, देखे तो ना रहेन। अरे सुने तो रहा होबा 12 गांव के चौधरी बा। हाँ, हाँ, सुने रहेन। तो राम भवन चौधरी तू ही हुआ? हाँ, अब पहचान्या। ई बतावा भइया। हाँ? बहुत देर से होबा है। हाँ, हाँ। हमार मेहररुआ देखे है का? ये यार कौन चौधरपन करत हो, ये बतावा? जब इनके खुदे मेहरारू के नाय पता बा, ये दूसरे फैसला कौन करत होइहें? सुनत है? हाँ, का भइया? अरे, कहाँ गन्ना उन्ना में होए यार? अरे यार, ये सुना, कहा हम खुद चौधरी होई, गन्ना में का करे जाए भइया? तब भइया जा भाई, हम देखेन ना है। तो ऐसे बतावा ना कि ना देखेन। हटा यार, एकदम बवालीन आदमी है तू। चौधरी है यार, मेहरारू के पता ही ना है बा कहाँ बा। 12 गाँव चौधरी बतावत है, सब बेकार कइ दीन हमार। चली देखी, हमरे कहा जनी कहाँ चौधरी गा है, कहूँ देखात ना है। चली देखी, केहू देखात तो पूछित। अरे हे भइया, अरे हे भइया। ए, के? अरे भइया, हमरे चौधरी के देख्या, हाँ? हम का जानी तोहार छगड़ी बकरी कहूँ मैं मैं करत होइहें। अरे छगड़ी बकरी के ना पूछत हई हम, हम पूछत हई हमरे चौधरी के देख्या, हाँ? बड़ी गजब मेहरारू बा। ई वही चौधरीवा के मेहरारू त ना हुए? हाँ, हाँ, यही वरिया गए है। अच्छा भइया, यही वरिया गए हैं? हाँ, जा। जाई? जा, जा, वही बार गए। अच्छा, जात ही, जाई, देखी तो। का जानी कौन फैसला करथे। चौधरी आगे जाथे और चौधराइन पीछे जाती। चौधराइन इनके खुदे हैरान रहती। कौन फैसला करिए दूसरे को है? बना है, मुँह चटकाए गड़ा रहा, चौधरी हुई, चौधरी हुई। आराम करे ना दिए थे, एक एक जने आया, सौ भर के। देखा, अबहीं वह आई ना हरामजादो, और जो आई जइहें, तो आज झोंटा उखाड़ के उनका हम गंजी बनाई दिए। हरामजादो, आवा, हम यहीं बैठत हई, आवा, आवा। हम ना रहबै अकेले पुरवा मा, हम ना रहबै अकेले पुरवा मा, हमरे बलम जी के खेती न बाड़ी, हमरे बलम जी के खेती न बाड़ी, नौसई गुंडा, नौसई गुंडा बसत है पुरवा मा, नौसई गुंडा बसत है पुरवा मा। आज अगर मिल गए, तो आज उनका मोछिया चरचराए के उखाड़ डारब, और हड्डी आज उनका करकरा चबाए डारब। आज अगर मिल गए तो बताइत उनका। आज इनका चौधरापन हम छोड़वाइन दियब। आज देखी थे कितना गांव पंचायत काटा थी। बड़का चौधरी गाड़ी बना है, ई का करत है? ई का करत है? अरे तू जनती हो ना, हम चक्कू कॉमेडी 72 देखत है। अरे यमहा चक्कू कॉमेडी 72 है। तो का भवा, सबके मोबाइलिया पे तो, हमरे मोबाइलिया पे ना है। यह तू चौधरी गाड़ी बना है, यह फैसला करा था भगवती का तू लहू गाड़ू। अरे वो बड़की मोबाइल में आवत टच वाली, और ई तो ई बटन वाली है। अरे तू का फैसला करत हुआ बा? जा निमहुर गाड़ू, जेकरे घर मा एक मेहरारू मनसेधू दुई खटिया करत होबा, जाए जाए। तो चूतिया बन गए का? ई टच वाली हुए। अरे, उ सब छोड़, नेहवा क माई बताओ रहे कहाँ तय? अच्छा नेहा क पापा, ई बताओ तू कहाँ रहा? अरे, हम ससुरार गए रहन, ससुरार, तोर बहिन के फैसला करे, तोर बहिन के गोड़ ऊंचे नीचे परि गा रे। तब गोड़ टूट गए होई। अरे हो, जब एकरे बहिन के बारी आए तो आना कानी करती। अरे देखा भैया, देख ले इनके। अरे ओकर नथुनी जवन बा ना, लूटी गए, लूटी। जवन बप्पा नथुनी देहे रहिन, लूट गए होई। अरे दादा, ई कैसे समझे? ए सुन, सही सही बतावत है, तोर बहिन पकड़ाई गए, पकड़ाए। केकरे साथे? अरे तोरे भैया के सार के साथे। तो यमहा कौन बड़ी बात बा? हम तो चक्कू कॉमेडी 72 मा 72 बार पकड़ी गए है। तो बातिन कुली काट दी हरामजादी। हे नेहा क माई हे। का बा? अब दुपहरिया होइ बा, कहूँ जाब ना, अब तंची आराम करब। अरे वहाँ भूसा भर जाए का? अरे भूसा ना है। घरे ना है, मर पहुँचा, निमहुर गाड़ू। अरे आवा, आवा, केउ देखत ना, दुपहरिया बा, बोलबू। बाबू हो, अरे तू बाप। का करे जात है अम्मा के साथे? हम सब देख लिहन। तू अम्मा के साथे, हाँ। अरे चुप, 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 चुप। चुप उप ना, तू जौन अम्मा के साथे करे जात रहे ना, चुप रे, इज्जतिया हम सब जानित है। अरे, ई तो इज्जत लइके रहे। चुप रहो, चुप रहो, हे, हे, पैसा ले, पैसा। इज्जत उज्जत ना है, बाबू हो। जब अम्मा रतिया में पौड़ जाथिन ना, तो जौन करत है ना, हम सब खटिया के नीचे से देखी था। ई तो पगलाई गबा। अरे, पैसा ले, और जा कुछ खाए का, जा, जा। अरे, जा, अरे, जा। अब ना, जा, जा, जा। अरे, जा। ओहो, हरामजादी मारिस मूड खराब कइ दिहिस। बाबू हो। अरे बाप रे। अरे ई पगलाई गबा, एकदम पगलाई गबा। का हो, अब का हो? तोहरे रहाइश नाय होत बाटे। ई भैया हमका नकली सिक्का दइके भेजे है दुकानदार के लगे। उ हम्मे लौटाए दिहिस, कहिस ई चलबे न करे। अरे जौन गठियाए है, वका दे हमका। अरे ई पगलाई गबा, एकदम पगलाए। जात है कि ना? भाग यहाँ, भाग, भाग, भाग यहाँ, भाग, भाग। एकदम पागल होइ गया, मारिस एकदम मूड़े खराब कइ दी हरामजादी। आवा, आवा। अरे। हे ब्रह्म बाबा, इनका उछिन्नी गाड़ू को उठाए लइ जात्या तो बहुत नीक रहा। अरे बाप रे। अरे भैया, अरे बाबा, बचाओ, बचाओ। अरे, अरे, बचाओ, अरे, अब का हो? अरे, अरे राम हो, अब का होई? अरे बचाओ। अब का होई? हमें बुलाए हो, अब तुम्हें ले जा। अरे, अरे, दानव से बचाओ। अरे भैया, बचाओ। अरे, अरे, बचाओ। अब हम ना जाब, अब हम ई प्यार ना छोड़ब। अरे, ई के सल्ला गुहार होत बा? हैं? अरे, उ तो कौनो सरवा उहे खींचत ले जात बा, ई तो लागत बा जैसे चौधरनिया हुए। देखी सारा उड़ा सारे, अब तो मार गिरा दी थी। अरे, यार, ना जोड़ो। अरे, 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 अरे राम हो। अरे सेठाइन। अरे, अरे, ई तो हमरे चौधरी के मार डारिस। चौधरी तोरे मार डारिस? हाँ, मार डारिस। हमहू का अब्बे तू ना मिला होते, हमहू का आज मार डारत। तो कहाँ चौधराइन, तू आए कैसे फंस गयू? अरे काव करी, अब कैसे काव बताई? हम कहन हे बरम बाबा, ये मेरे चौधरी को उठाए ले जाते, या हमइन को उठाए ले आए। अरे तो तू मांगियो है तो वो भी करे। अरे बहुत बड़ी गलती कइ दिहन, अब ऐसे गलती न करब। तब अब काव करबू? अरे अब काव बताई, काव करब? अब केकरे साथे जाबू? अब चलो तोहरन साथे चला चली। चला, चला, हमरे केउ ना बा रोटी पानी बनावे का। अच्छा, चला चला तब। तू मेरे नहीं रहा। चला। बस।